ठिकाना है। मोरे छज्जा कागा बोले बालम केउ अवैया है, मोरे छज्जा कागा बोले बालम केउ अवैया है। वाड़ियम पिसान नाई बागियम भंडारा है, हो बागियम भंडारा है। हमरे ताहु कुछ नाही बालम केउ अवैया है, हमरे ता कुछ नाही बालम केउ अवैया है। मोरे छज्जा कागा बोले बालम केउ अवैया है। या जीजी, सब्जिया कटि गवा हो? हाँ हो, कटि गवा बाटा, दूसर कम लगा लगायन है। मझला का दे आन ना धोवे कहीं। हे जानती हो, आज कहो मेरा मेरा यही बोलत बाई, हमका तो लागत बाई नाते रिश्तेदार तो केउ ना अवैया है। या जीजी, के अवैया बाटे? अरे बूढ़ा खिया से तो केउ अवैया नाई है। आ हमरे तोरे खिया केउ हियाँ रहता ही नाई है। मझिला के तो बरहवै ठना बाय, तो उनके खिया से के आई? नाही सुबरहिन से नहीं कौवा मेड़रात यही बोलत बाय, तो हम कहन केउ अवैया ना हुए। अच्छा छोड़ो या जीजी, हम कहन ना बुढ़ऊ खातिर दू रोटी सेक देतन हम खाए कहिया। और का कहा जाता बाई, बासी रोटी रखे रहे ना, आ दुई मुठा चाउर छोड़ देतन तो ओका बड़कन मुँह खा लेते, हमहू सब खा लेतन। या जीजी, का बराई का बहाई बिन मतलब की? अरे हाँ, तो जाओ सेक दे बुढ़ऊ खातिर दू रोटी, उन्हें बेचारू का न खवाओ बासी कुसी बहिनी, ना तो यही होई कि बूढ़ा जब तक रहीन तब तक खाए मिलत रहा। अब बूढ़ा जैसे इन्हें मरी गई तैसे बासी कुसी बुढ़ऊ मिलेला खाए कहिया। वा बहिनी, ये में न करो कि नाक कटी जाए। ना जीजी, वह तो कहन जाए बुढ़ऊ खातिर दू रोटी सेक दियाई, और खाए ला जाए, कौन बहिरा का मनई बाटे कि बाद दिन जइहा परपंच करी है कि उनके यहाँ नून रोटी खावा जाता है। अनवन में चल लहसुन के नून भूख नहा। तब रहा दिया, तब सब्जियां ना काटी, रहा दिया ना काटा। ठीक बा जीजी, तो जाई दुइ ठो रोटी सेक लियाई, हाँ, नून मिर्चा लेके खाई लिया जाई। ला रखी, 2-4 मिनट आराम कर लियाई। ठीक है भाई, जल्दी छुट्टी मिल जाई, जाई गेहूं बटुअर दी, इकट्ठा अब दाना काई जाई, तो वही में हाँ हौ बीपा भई जाई। हे, कौनो देखा नाई परतीन हुआ, काव कहि के गोहरइबउ? अरे, केहू का गोहरावउ, नाव लियाबउ, जानथी केहू नउवा। वाह बहिनी, बहिनी, अरे बहिरवा आवा हुआ। क्या हुआ ना जानी के आई गवा गोहराव, तनी भरी आया ना आराम करे का, आइ के केउ ना केउ पहुँच गए। ऐं, ई क्या हुआ दादा, केउ रहता भुलाई गयो है? वाह लिया बहिनी, अरे दादा, मने तू हम्मे नाई जनते दादा, ये मोरी मैया यही मियन नाता बाते का भुलाबउ हो। या काकी राम दे, हम तनिको नाई जान पायन के हुआ। अरे दादा, तू रहइ दे, बलाओ, अपने मझिला कहिया बलावो, मैं तो चिन्हिया, तू ना चिन्ह पावताओ। हो मझली, मझली, देख तोरे केउ आवा है रे। हमरे के आई फाट परा जीजी? देखा तोहरे केउ आवा है ना तब आता। पहिचानी बच्चा हम्मे कि नाई पहिचानी? या जीजी, हम तो इन्हा कबा जिंदगी में नाई देखेन, ना हमरे नैहरे हुआ, ना हमरे फुफुआ हुआ, ना हमरे जीजिया हुआ, तो हुआ कहाँ कहिए? हम नाई पहिचाने काकी तुम्हें। अरे दादा, तोहरे बूढ़ा होतिन त पहिचनबउ करतिन। तू ऐसा का कबो बताइन नाई कि हमरे नैहरे हुआ। अरे मटकी, गजब एक्टिंग करथी रे। आज बूढ़ा की हमें बड़ा सुधिया हुअत है, जैसे हम घर दुआरवा पर लतवा रखत रहन, तैसे ही घैलर भर पानी लेके दौड़त रही रे बूढ़ा दादा। लेकिन तब आजकल के कलजुग ही भतारी काटिन कौनो पहिचनते नहीं। या काकी, तनी रोवा धोई ना मचावा, जाने गाँव भर के मेहरारू इकट्ठा होइ जाइए। हमें का पता कि तू अम्मा के नैहर कइ हुआ। अरे बहिनी, तोरा बूढ़ा के नैहर वही के हुई, अब क्या बताई दी क्या हुई हम। अरे जब जनता ही नाई हो तब कहाँ से जान जाबो। अच्छा, अब रह जा बहिनी, दई दिया हा बनवारी खाए पी लिया, तरबूजवा सब इतना दूर से मेहनत कई के लाया है। जब बूढ़ा नाई है तो कोनो बतिये नाई है, लड़किया पड़कियन का तो माफ है रहत है। या जीजी, खाए में ना कुछ बूझो, आजकल कौनो भरोसा ना बा, भतारी काटी कुछ कई कराई के लेके आई हुई, ना जानो ना बूझो, तरबूज ले लियो, खाई ले भतारी काटो, अपने आँखी ना लियो। या जीजी छुई तक ना वहका। अया काका, बैठ जाओ खटिवा पे, यहाँ काके तुम बैठी जाओ। ओही रे मोरी मैया, यक से यक नाता बात रहत है या काके। या काका, अरे निचवा काहे बैठा था, खटिवा बैठाओ। कहते अब का करबो, नून नहीं रोटी बना बाटे, का खवा देबो इन्हें नास काटन कहिया, कुटाई में आए भार आए परे हैं। का खइया जीजी, कुछ हमार सब के नाता बात में हुए बूढ़ा के रे, जौन पहिया तौन खाई ले ना, अपना खाई मन के तो चला जाइए, और का। आज बूढ़ा हुवतिन तो तुरंतै नहीं पनिया लइके अउतिन दादा, एतना देर बैठे होइगा, केउ जने पानी लइके ना आया अबहीं तक के। अरे वाह मटका, आपन आपन हुवत है, ये सब का लइके अइहैं, ना चिन्है ना जाने तो पानी लइके अइहैं। ना सकता तो का हज्जा पकड़न। अरे नाय नाय काकी, जात ही ला, जा मझिला पानी ले आओ काकी खत्ती। पानी नहीं आओ तो भोर लाइक ना उछिन करब इनका हइया पकड़ा, कुटाई में आए भार आए परे हैं। और बताओ बूढ़ा कैसे चल बसिन? तो काकी तू उतना खास नात बात रही बूढ़ा के हमरे, तो उनके मरे पे काहे नहीं आयु रहा? हम जाना ना, जैसे जाबे तैसे यही सब उंगलिया उठाई हमरे ऊपर। अरे हमारी का जाने के बाझी रहन, हम कौनो कामे में यहाँ हम ना आए पायन ना दादा। आज बूढ़ा होतिन तो काहे ई मेर कहतिन दादा। भतारी काटी बड़ी भगला ही रंडी फारी। अच्छा ठीक बा, बैठो काकी, चाहे हम खाना वाना व्यवस्था कर देई। का रे मोटकी, नीक बहाना करता ही रे तू। का करी बनवारी, कहाँ जावा जात तावा, जीव का जाएगा रहा घर से। अब यहीं आवा गा है, रहा जाई 2-4 दिन तक का है। ऐसे में बूढ़ा के दाँज दे के रहा जाई, त 2-4 दिन पार हो जाई। तब तू कैसे जानियो कि बूढ़ा नाई बाटी, बूढ़े नात बात का बताई? अरे जब पतोहे दुआरे छटकन तब जानन कि बूढ़े ना आई हिन। जब दोनों जनी मलकिन बन के आई तब हम भाई जानन कि बूढ़ा ना आई हिन, तब बूढ़े का बहाना बताई। चुपाई मरवावत हिन कुल। ए काकी, चल के खा ले, नून रोटी भूखे हन। आज मूर्ति रात में कुछ बनाए ना कि तब आवे पहले बताए दिया हुआ थी, तब बनाई लिया क्या ना। ऐसे ना बोला दखिना। चलो काकी, चलो खाई लिया। हाँ, नहीं तो, अरे हमने सब के यहाँ रूखा सूखा जवन पावत तवन खा ले, तू है कहूँ का है थोड़ी ना है। आज बूढ़ा होतिन तो दादा बड़ा व्यंजन बनवाउतिन। अरे पूते पतुआ है राज है, चाहे जवन खवा दिया पूते पतुआ। अरे कौनो बात नहीं बच्चा, महीना खाने ऐसे ही खाई लिया भाई। अरे बाप रे, महीना खान? अरे चलो बच्चा, जब इतना मुहाय लागे तो 2-4 महीना रुक जाबे दादा। कौनो बात नहीं, बूढ़ा हमार रहत रहे तो साल साल, 1.5-1.5 साल रुकत रहन। अरे पूते पतोह एक राजा है बहिनी, 2 या 4 महीना रुक लिया तब भाई ठीक बात है। या जीजी, ई त बुढ़िया भताई काटी रही 2-4 महीना जीजी, हम त मर जाब जीजी, तुसे बताई थे राम के, हम या के या ना दियब खाए के, या का भताई काटी कहीं, हाँ। अरे बाप रे, 2-4 महीना रही है। दखिनाही, उठ ले। अरे मोरी मैया, ई त भतारी काटी बेहोश होई गए बाई रंडा फारी। या जीजी, चुपाई मारा वैसे बेहोश होई गई, भतारी काटी भागे जाए। या दखिनाही, तुम्हें का होई गवा बाई दादा? ना जानी का होई गा हमें दखिनाही कहिया। का भाई बहिनी तोरे मझिला कहिया हुआ? पता नहीं का होई गवा बाई। अच्छा ठीक है बाई, जब तक बैठी तो बाई, हम दे पानी वानी छिचका दे, देखो गर्मी छिटिक गवा हुआ ही, गर्मी तो आधा जुग जुग हुआ तो है। देखो आराम हो जाए तब लेके आओ खाना पानी, कनो इतना जल्दी ना आए बाई, वही रुक बाई 2-4 महीना हम। आ बलियो जीजी, इ त भतारी काटी रही पिंड रुआ के बनी काई। चलो बहिनी, तुम्हें लेके चली वाला आते कहूँ तब लाई चाय पानी दिया, इन्हें भतारा काटो गइया।